चली देखी यार, दुल्हनिया का करत है यार। अरे यार, जब से आया है, जान ला कतो नींदे नहीं लागत है, ना कतो रहाइश होती है। अरे यार, देखी कहाँ गए यार दुल्हनिया यार, कहाँ गए? अरे यार, समझ में आए ना। दुल्हन। का बा? अरे चिल्ला जिन, हम अही। कहाँ बाटू? आवा जल्दी। का बा बुढ़ऊ? अरे कहाँ रहू? आऊ बैठा जाए। तो बैठते नहीं। आवा जल्दी। हाँ तो बैठा। केहू आवत तो नहीं ना, मगरुआ मगरुआ रस्तों में देखाने नहीं, बैठा। कैसे रतिया दिना बीतत नहीं ना। अच्छा। हाँ। का हाल है? सब ठीक है। हाँ। हाँ। यह जान ला, जब तक तोसी बतलाए नहीं ले, चैने नहीं परत है। सही बुढ़ऊ, सही कहत है। अरे एकदम जान ला दुल्हन, परेशान है। अइसने हमरो रतिया भी नींदे ना आवत, का बताई बुढ़ऊ, एकदम सही कहत ही। हमन के याद करत रहू का? और का? सही बतावा। सही बतावत। अरे दादा रे दादा। ई बतावा, तोका हम कैसे लागी थे? एकदम बहुत गजब का लागत है बुढ़ऊ, सही तोका बताई हम। हमार कुर्तवा देखा नवा लाए। हाँ एकदम, मगर बताई तोका सही। हाँ। तनी जींस उन्स पहिन के आवा करा, बार वो कलर करवाई के आवा करा, त एकदम गजब का लगत, गजब। सही कहत हाँ। सही कहत है। तोहरे बिना हम जींस पहिनब, शर्ट पहिनब, बार करिया कराए के आउब। हाँ, एकदम। तनी खेमुर बैठे था तो बगलिया में बैठा, दूरी बैठा, हाँ। अरे, तू जहाँ कहबू हम हुआँ बैठब। तू काहे टेंशन ले दिया? अच्छा। हाँ? अच्छा, केहू तो देखी सोखी तो नाही? अरे, उहाँ मगरुआ रहन और ननकउआ। अच्छा। उन्हन सरवे खेलत हैं हुई। हम चुप्पे से चला आए। भले करे अहा। हाँ। देख नहीं पाए सारे, नहीं से सारे ताड़त रहत हन कि बुढ़ौना कौनो का। अरे, उन्हन का आदत बहुते खराब है, झाँका ताकी करे रहत हन। और वही खन्ना का का है? खन्ना। कट करा भाई। इके आदत यह है, देखा बुढ़वा छिनरा है। एकदम बुढ़ऊ तोहार जौन चेहरा तू हरियर करे, हम ना लाल भए, किंतु बताए। बुढ़ऊ राम, ये घरे तोहका जौन रंगाई रंगा, तुझे का जाएगा। बहुत ध्यान देगा, तोहार हरियर चेहरा लाल न करे, तब क्या है? तो एक छिनरा बुढ़वा तो, जौन लौंडा बना के घूमत है ना। कहत है दुल्हन कि अब तू हमका कहि देहे अहा। अब हम बुशर्ट पहिनब, जींस पहिरब। अरे दाढ़ी ओढ़ी तई घोटवाई दी है, कह दी से। मान ले, आज तो सोमवार आ, आज न बनाउब, मंगर के दाढ़ी तोका देखाए न परे। एकदम ठीक है। लेकिन तोका जानत हवा, अबहीं कुछ देरी बाद जींस और शर्ट तोका हमरे शरीर पे देखाए। चला ठीक है। और देखबू, जौन तोहका पसंद आए, उहे पहिरब। ये सही कहत है। बताए नहीं कि जौन तोहार तू कह देबू, ओह पे हम एकदम अटल ही। चला ठीक है। हाँ? एकदम गजब का लगबे, देख ले हा तू। अब भौजी, आज हम जमाए के आउब, अब चलत ही, हाँ? और हो का हाल है? ठीक है, हम यार, बतावा। कहा थे बुढ़ौआ यार, जौन माल फंसाए यार। कहाँ? अरे वाह, उन्हीं जो ना है। हाँ, कौन? पड़ोसी के। हाँ। हाँ, अरे सुना, बुढ़ौना का भाई जौन भकभका जवानी है कि एकर सारे के दिमाग खराब हो गया है। कैसे पटाए ले यार, गजब माल है। इतना बढ़िया माल हाथ है यार। अरे यार। पूछा जी, एक तरह हमको तो कभी मिलबे नहीं करता यार। हाँ। हैं? गजब का माल है यार, हम और देखे है यार वो मलवा का। देखे हैं? हाँ यार। अरे जौन लाल लिपस्टिक लगावा, जौन यार, देखा कि गजब का है यार, कौनो जुगाड़ लगावा हम और। क्यों रे? ठीक है, बुढ़वा पहले मिला जाए। हाँ, कैसे जुगाड़ से फंसाए से? अब बुढ़वा देखा था, अबे तक कुर्ता धोती में लहा घूमत रहा न, अब लौंडा जौन है, लौंडा बनिया है। पार्टी ओटी पारे, अब अपन बढ़िया। जौन लहाई लहाई कि ई सही बुढ़वा इस बार निकल गया। अरे यार। अरे, अबहीं जनता यहाँ बढ़िया में पाए बा मेहरारू। चभोका माल। हाँ, अरे पूछा कि जौन माल यह है कि ये माल जानता भी, एक बुढ़वा लखवाई करे, हैं? अब बुढ़वा छटकावा। ये तो हाँ। पकड़ा, तब वो माल हमरे तोरे कब्जे में आए। सही कहा था। हम तो कहा तही, सुना, सुना काका। हाँ। बुढ़वा के पहले छटकावा। हाँ। कौनो ऐसा तिकड़म लगावा, बुढ़वा पहले हटे हुआँ से। तब हमार तोहार, हमार लक्की लागे। बताओ, बुढ़ौना देर का हवा, जौन बुढ़ौना पीछे पड़ी है यार। विश्वास ना कोई गजब को माल है यार। अरे पूछा नहीं ना, देखे बाद एकदम यार, इहो हमारे साथे चल। अरे सुना, बुढ़ौना। ओकर आँखें क्या है? हाँ, हाँ। ओकर चेहरा क्या है? हाँ। वही चेहरवा के ऊपर मरता है। टमाटर ऐसे गाल है। लाल, लाल। हाँ यार, गजब का है यार। लेकिन एक चीज है। परी जैसे। पहले सुना, आज बुढ़ऊ को देखा, हाँ, एक बुढ़ऊ कौनो में जात है। अब इनका आप पीछे लगा, इनका कहानी छटकावा ही है। हाँ। नहीं माता। और ना माने ना। कबर में गोड़ अटका है, कहानी का देखे बाबू। हाँ। हाँ। लेकिन हम ना देखा था, बुढ़ौना पैसा खर्चा करत है ना। हाँ। उनके पास पैसवा है। बात सही कहा था। अंधा पैसवा है, तब हुआ टे। अरे का पैसवा हमें तो बा यार। तो छटकावा पहले। छटकावा तो पकड़ावा नोट। हाँ, ए बिना वही घूम, ए पैसा 100 दे तो हाँ, तू 500 दिन जाए। 500 ना, 2000 दे यार, 500 कहा था। हाँ, चलो ठीक है। कौनो बात नहीं। चला, चलिए देखी, एक आध मिले, एक आध जो ना कहानी छटकावा। हाँ, चला। चला, ठीक है। देखा तो आप इतना कि चलत रहन जौन आज धोती कुर्ता में। लेके, धोती कुर्ता। अब तो जवान हो गया है। अबहीं गाड़ी चलत है। हमार दिमाग खराब है, गजब को माल है भाई। अब कहाँ निकाल पावत है, जो चलावत है। ये तो वह हाल ही है। कहाँ जो चला, ठीक है। बूढ़ा माई ठीक है ना, जवानी में आई है तो सुसुआइया ना। चला, ठीक है। लेकिन जान ले, का दिन बुढ़ऊ कहीं है। दुलहिन, ए दुलहिन, अब आ जाही। ओ, चाउमीनिया उमीनिया लाया है? पहले एका देखा। अरे, एकदम गजब का लागत है, देखत ही। बरवा देखा। बरवा देखत ही, डढ़िया जोनी है लाल पियर। चुक डइये। डइये कम पड़ गए। अच्छा। अब कुछ ठीक लागत ही? हाँ, एकदम गजब का लागत है। हैं? हाँ। देखत यहाँ तोहरे बिना सब बदल रहे। हाँ, अच्छा। और का? हाँ। तो कुछ लाया ना खाए भी ना? लाया। अरे तनी खेमुर बैठते, तू तो का जानी का दूरी भागत रहत है। अरे वो ना देखत ही तीनों का, तीनों वैसे देखत हैं सारे आवत हैं। तो देखते ना, ओकर आँख फुटते ही ना है। अरे सारे हाथ पकड़ गए। हाँ। उन्हें लखत रही थी। अच्छा। और बतावा? सब ठीक है। का होता है? का होता, कुछ ना, ये खाना पीना खाए, और का हो? तो ऐसे जैसे बकलोल बैठा थे। चौकन्ना रही थे, आवा सारे भाग ली। अच्छा। जानत नहीं ना तू। अब नीक लागत है। एकदम नीक लागत है। सेंट उंट मार के आई। तबे हम कहे, कहाँ कतहूँ कुकुर मूत गे का गंधात है। अब तो दुलहिन फिर बेइज्जती वाली बात करू। हम सोचे कहूँ कुकुरवा आए मूत के चला गवा, उहे चर्राही ना आवत है। चर्राही ना, फोग मारे ही 200 रुपया का है। पोक? फोग खियावत है। ई पोक का बाटे? हमें गैस ना हो, सिर्फ सेंट होत है। अच्छा। कहत ही, हाँ। आवत देखे हैं। अच्छा। और चला अंदर आओ, चली। चला, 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 चला।